हे जी, दुआरे तो केहू देखाते ही नाई बाटे। बहिनी, हे बहिनी। अरे मोरी माई रे माई, ई हम सपन तो नाई देखत ही, हमारे भैया भौजी हमरे घरे आई बाटे? अरे बहिनी, सपन नाई देखत बाटू, सही सही हम तोहरे घरे आई तोसी माफी मांगे। अरे बहिनी, हाथ जोड़ के माफी मांगत बाटे, हमका माफ कइ दिया। माई बापा कह दिया चले हमरे साथे घरे, हम माई बापा के सुई दवाई सब कराउब, सेवा पानी करबै। हाँ दीदी, हमसे सबसे बहुत बड़ी गलती होइ गई, जौन सास ससुर के घर से निकाल दे, उनका सुई दवाई नाई कराए। दीदी, हमका सबका माफ कर दिया, हमसे सबसे बहुत बड़ी गलती होइ गई दीदी। हम सास ससुर के घरे ले जाए खातिर आए दुनो परानी, हम उनका खाना पीना कपड़ा लत्ता सब करबे दीदी, हमका माफ कर दिया, हमका सबका। हे भैया, हम एक बहन होई के तोहरे भाई के आँखी में आंसू नाई देख सकित, और ना एक बिटिया होई के माई और बप्पा के आँखी में आंसू देख सकित। दुख तकलीफ, हमसे दुख तकलीफ माई बप्पा का नाई देखा देखी गवा, तो अपने घरे हम रखे बाटे। जब तू लइन जाया माई बप्पा का तो ले जाए, अपने सेवा पानी करा, सुई दवाई करावा, अच्छी बात है, अपने घरे रखे रहा तो। जाने भैया, हमका कौनो चीज के दुख नाई बाटे। जैसे अपने सास ससुर के सेवा पानी करत बाटे, वैसे अपने माई और बप्पा का करबे। लेकिन जब तू ले जाए आया पर गलती मानत बाटे, तो ले जा माई बप्पा का, बुला देत बाटे, पूछ लिया, अगर माई बप्पा जात हुए तोरे साथे, तो लिया जा। हे बहिनी, हमहू तोसे वादा करत ही कि माई बापा के कबो दुख तकलीफ अब हम न होए देबै। माई बाप के सेवा करे त चारों धाम बाटे। आज एक लड़के के ताई हम तरसत ही, जैसे माई बापा के साथे करे वैसे हम भोगत बाटे। हम जानत ही भैया, बुलावत ही माई बापा का, पूछ लिया माई बापा अगर जात होए साथे तो लिया जा। माई, हे बापा, आवा, देखा केहू तोसे मिले आया है। के आया है बिटिया हमसे मिले? हमार भैया आया है, सजीवन आया है बिटिया हमसे मिले। हाँ बिटिया, ढेर दिन होइ गवा सजीवन बेटवा से मिले। बहरन बहरे रहत ही कमाए के चक्कर में, हमका सबके सुई दवाई करावे के, उनसे ढेर दिन होइ गवा मिले। कहाँ बाटन हमारा सजीवन बेटवा? अरे माई, सजीवन ना आई बाटेन, बड़का भैया आई बाटे दूनो परानी तोसे मिले। अरे बिटिया, ओए दूनो परानी हमसे का करे मिले आई बाटेन? बतावा, मेहरारू काहे हमका घरे से निकाल दे, बूढ़ी बुढ़वा का, ई नाई सोचन कि कहाँ रहिहैं, का खइहैं, का पीहैं, का नहीं, कहाँ से सुई दवाई कराइहैं, कहाँ से नाई। आवाज आए आए हमका लिया आई, हम उनके साथे जाब हुआ बना। अपने सजीवन बेटवा का इतना पढ़ाए लिखाए रहे, हमार सबके सुई दवाई करावे के ताई मजूरी दतूरी करे लागे। ई नाई सोचन कि छोट भाई होइ के कमाए नहीं बाटे, लावा महतारी बाप का काहे घरे से निकारी, जौन होत बा सुई दवाई कराई। तब तो मेहरारू के कहे निकार देने हमका सबका, अब का ले आए बाटेन हमसे सबसे। हे माई, बापा, हमका माफ कइ दिया, हम बहुत बड़ी गलती कइ दिन तोका सबका घर से निकाल के। बापा, माफ कइ दिया हमका, चला हमरा साथे घरे, अब हम कबो तोका सबका घर से ना निकारब, तोहर सबके सुई दवाई सब करब, सेवा पानी हम। अरे सासू अम्मा, हम तोरे गोड़े गिरत बाटे सासू अम्मा, हमरे करनी के हमका सजा मिल गया है सासू अम्मा। चली चला घरे सासू अम्मा, हम तोहर सेवा करे चाहत बाटे, अपने पश्चाताप करे चाहत बाटे सासू अम्मा। बिटिया बेटवा हमार इतना सेवा बिटिया हमार करिस, और बेटवा हमार इतना सुई दवाई कराइस, तो हम दोनों परानी अब कुछ भले होइ गए। तब दोनों परानी आए आए यहाँ भुलुर भुलुर आँस चुआवत बाटे। बप्पा माई घरे चला, हम घरे वरे जाब ना। हे बहिनी, माई बापा का तूही न समझावा, तोहरे न समझाए जइहें, हमरे सबके साथे घरे नहीं जइहें न। हे भैया, रोवा जिन, तोहर रोब हमका देख देखा नहीं जात बाटे। हम माई बापा का समझावत है, समझाए के भेजब तोहरे साथे। हे माई, बप्पा, दुनो जने बतलात रहत रहा रोज न कि बिटिया हियाँ रही तो हमरे बड़ी शरम लागत है। तो माई, बप्पा, तोहरे दामाद के खवाए कमी नाहीं बाटे, लेकिन अपन घर अपन नहीं होत है। माई, जा न होए भैया के साथे चली जा। हे माई, बप्पा के समझावा ना कि भैया के साथे जाए वाले राजी होइ जाए। हे बड्ढे, बिटिया हमार सही कहत बाटे, हियाँ रहे में बड़ी शरम लागत है। गाँव देश के मनई देखत ही तो का सोचत होइहैं कि बूढ़ी बुढ़वा आए के बिटिया हियाँ रहत बाटन बेटवा के रहते हुए। मान जा बुड्ढे, अपन घरे आवा चला जाए। अरे बुड्ढे, हम बेटवा अपन माफी मांगत बाटे, कर दिया एक नाई बुड्ढे, अपन बेटिया बेटवा अपने होते, दूसर केहू नाई होते, माफ कर दिया बुड्ढे एक नाई, चला घरे। ठीक है मलकिन, तू कहा दिया तो हम माफ कर दिया था बाटे, चलता ही घरे। अरे माई, तू परेशान जिन हो, हम तोसे मिले आवत रहबे हफ्ता में एक आध दिन। ठीक है बिटिया। हमार माई बप्पा चला गए, इनको अच्छा नाई लागत बाटे हमका। ये मन कहत बाटे अपने माई बप्पा साथे हम चली गए होते भैया के, लेकिन का करी, हियाँ हमार बनवारी यहाँ सास ससुर हैं, उनका के देखे। एक महीने बाद। हे सासू अम्मा, ससुर जी, लिया तोहरे दुनो जने खातिर पकौड़ी बनाई के लाई, लिया खाई लिया। अरे दुलहिन, काहे परेशान होत बाटू? अबे तो चाय वाय पिए रहे हैं, अब वही लगते पकौड़ी खाई लिए, भूख नाय रही है। हाँ दुलहिन, मलकिन सही कहत बाटिन। अबे तो दुन्नो जने चाय वाय पिए रहे हैं, अब रहइ दिए होतू, वही बाद में खाइत पकौड़ी अकौड़ी। अरे सासू अम्मा ससुर जी, अब कामे जात रहन तो कहन बनाई दिया हमरे खाती, और बप्पो खाती, माई खाती, तो हम कहे ला बनाई दे, तू सबको खाई लिया, और नहो खाई ली है। ठीक है दुलहिन, धई दिया ई खटिया पर, खाई लिया तही दोनों जने। ठीक है सासू अम्मा, ले आ रख दिया तही खटिया पर। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, ई कैसे हमरे चक्कर आवत बाटे? अखिया के सामनवा हमरे एकदम अंधियर हो जात बाटे, हमका कुछ जनाते नहीं बाटे। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, ई दुलहिनिया का भवा, जोन गिर परी फटा दे। अरे मलकिन, खड़ी होइके लखत का बाटू? जल्दी दुलहिनिया के उठावा, ले चला खटिया पर पहुड़ावा, बेटौना के लगे फोन कइ दिया कि जल्दी आवे, दुलहिनिया के बेहोश होइके गिर गा बाटे। हाँ, हाँ, बुड्ढे सही कहा बाटे। ले चली दुलहिनिया के पहुड़ाई खटिया पर, बेटौना के लगे फोन कइ दे कि डॉक्टर के लिया के आवे, दुलहिनिया बेहोश होइके गिर गा बाटे, का होई गवा। हे डॉक्टर साहब, हमार दुलहिनिया पकौड़ी बनाए के लगी गई, हमका सबका दिए, वही बेहोश होइके गिर परी। देखा डॉक्टर साहब, का होई गवा हमारे दुलहिनिया का। हाँ डॉक्टर साहब, मलकिन हमरा सही कहत बाटिन। देखा दुलहिनिया का का होई गवा, कौनो दिक्कत वाली बात तो नाई बाटे। अरे आप लोग घबराइए मत, मैं देख रहा हूँ क्या हुआ है। आप सबके लिए खुशखबरी है, खुशखबरी। तुम्हारी बहू माँ बनने वाली है, दो बच्चे हैं, दो, इसलिए बेहोश होकर गिर पड़ी थी। हे भैया, तू पापा बन गया, पापा, हम चाचा बन गए। हाँ छोटका, बहुत खुशखबरी है, बहुत बढ़िया। तू चाचा बन गया, हम पापा बन गए, हम आज बहुत खुशी है, बहुत खुशी है। अच्छा सुनिए आप लोग, मैं कुछ दवा दे रहा हूँ लिखकर, वो दवा लाके इनको खिला दीजिएगा और थोड़ा ध्यान दीजिएगा कि थोड़ा काम वाम, वजन वजन चीज मत उठाने पड़े इनको। अरे डॉक्टर साहब, हम अपने दुलहिनिया से काम वाम ना करउबे, हम खुद ही काम वाम कइ लेबे जौन होए, अपने दुलहिन से काम वाम ना करउबे। अच्छा ठीक है, फिर मैं जा रहा हूँ और पेशेंट मुझे देखना भी है अभी। ठीक है डॉक्टर साहब, चलिए छोड़िए डॉक्टर साहब। अरे नहीं नहीं, मैं चला जाऊंगा। हो ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। अब हमरे हियाँ सोहर होए, गाना होए, नाच होए। अब अपने बिट्टी का हम बोलाउब अपने घरे। अरे दुलहिन, काहे उठ के बैठ गऊ? पहुड़ी रहा, तू आराम करा, तोका काम हम करे के जरूरत नाय बाटे। मलकिन यहाँ ने, मलकिन करिहें जौन होए। अरे सासू अम्मा, हम तो तोहका दे रहे पकौड़ी, हम कैसे बेहोश हो गए, गिर पड़े, जौन तू सबको हंसत बाटे। हाँ रे मलकिन, माई बापा के आशीर्वाद से तू माई बने वाली बाटू, उहो दू दू लड़के तोरे पेट में बाटे, आज बहुत बड़ी खुशखबरी बाटे। हाँ भौजी, भैया सही कहत बाटेन।